हो शीतला मैया की, जय हो जगदम्बा मैया की। हे शीतला माई, आपन शीतल छाया हमरे पूरे परिवार के ऊपर ऐसे बनाए रखियो, हमरे घर परिवार में हमेशा सुख शांति बनी रहे। हे शीतला मैया, यही राही कहियो हमरे अंगना मा आइ जातिउ, हमरो जियरा जुड़ाई जात। वो तो शेर की सवारी को भुलाई नहीं, वो तो शेर की सवारी को भुलाई नहीं। मैंने भेजी BMW मैया आई नहीं, मैंने भेजी BMW मैया आई नहीं। अरे मोरी माई हो, 4 बजे उठी रहेन, अउ उठ के दुआर मुहार बहारन, चौका बर्तन करन, कपड़ा कुल छाँटन, नहायन, खाना बनायन, यतनी देरी मा 8 बजि गए। जाई बर्तन धरे है, हाली से मांज ली बर्तन वर्तन, ओकरे बाद चली तिनची बहिरे टहल देखि ली। हाँ बहिनी, यतना नीक घर दुआर पाए है, यतना नीक मनसेधू पाए है, यतनी नीक बूढ़ा पाए है, अब आपन जिम्मेदारी हम कुल संभारी ली। अउर का बहिनी, कुल काम बढ़िया जिम्मेदारी से करी, जौने हमार बूढ़ा उढ़ा खुश रहे हरदम हमसे। का जानी अबहीं हमार बूढ़ा उठी कि नाय उठी, जाई पहिले बर्तन मांज ली तब बहिरे देखी। वो तो शेर की सवारी को भुलाई नहीं, वो तो शेर की सवारी को भुलाई नहीं। मैंने भेजी BMW मैया आई नहीं, मैंने भेजी BMW मैया आई नहीं। खाना त बनाइ के धइ दिहन बहिनी, अउ झार पोंछ के चूल्हा सैंति लिहन। हाँ, अब ये हाली हाली बर्तन मांज ली अउ लपक के जाई देखी, कहूँ हमार बूढ़ा त नाय कुछ करतिया है। लावा मांजी हाली हाली अउ जल्दी जाई देखी, भवानी परे जाए, हमार कमाई नाय सरियात बाटे हाली हाली। सोचत है केतना जल्दी जल्दी कुल काम कइ ली, हमार बूढ़ा खुश होइ जाए। कैसे कैसे करी कि फटाफट कुल काम हमार खतम होइ जाए, जाने बहुत बढ़िया होइ जाए। अब मांजी हाली हाली तिनची जोर लगाइ के। खाना बनाएन, सबका खाना पीना खवाइ दिहे है। अब ये दुइ चार बर्तन जौन बा हाली हाली धोए के धरी अउर दूसर टहली देखी। भवानी परे जाए बहिनी, एतना बड़ा दिन हुआ था तब हमार टहली नाय खतम हुआ आवत। हाँ, एक महीना हमका भये है तब अबहीं घर के कुल टहली नाय सीखी पाएन। मने टहलिया त करे उबे करत है बहिनी, लेकिन नए नए घर मा तिनची एडजस्ट करे के परत है। सबका पतोहे अपने बूढ़ा से टहली करावत हिन, हम अपने बूढ़ा के एक्को टहली न करे दियब। हाँ, एतनी टहली हम करब, एतनी टहली करब कि हमार बूढ़ा हमार बखान करिहे जाए जाए पड़ोसे मा। हाँ, सबके बूढ़ा अपने पतोहे के बुराई करत हिन, लेकिन हमार बूढ़ा हमार बखान करिहे, यैसे हम काम करब। लिया बहिनी, बर्तन वर्तन मांज के फिट कइ दिहन, धोए धा के धइ दिहन। अब जाई देखी, कहूँ हमार बूढ़ा त नाय कौनो टहल करइ लागी, जाई लपक के बहिरे टहल कुल कइ डराई। हमार पतोह 4 बजे से उठी बा, उठ के घर का सारा काम कइ डराइस। जब हमार पतोह एतना करत बा, तो अबहीं तो हमहू चरफरिन हई। कवन हिया हमरे बुढ़ौती धइले है बा? अबहीं भगवान हाथ गोड़ सलामत रखे हैं, लावा हम गोबरे ओबरे बहाई डराई। अब हमें कवन चिंता बा? अब हमार पतोह आइ गई बा, घर का टहली ऊ कइले, बहिरे के टहली हम कइले बा। अब अड़ोसिन पड़ोसिन देख के जरिहैं भतार काटिन। जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। जरा जोर से बोलो जयकारा, मैया का नाम बड़ा प्यारा। मांग मैया के टीका सोहे, मांग मैया के टीका सोहे, बिंदिया पे दिल है हमारा, मैया का नाम बड़ा प्यारा। बिंदिया पे दिल है हमारा, मैया का नाम बड़ा प्यारा। ले जाई हाली बहाई आई, एक आध खेप अउर बा, उहो भर के बहाई दी, छुट्टी मिले। अरे हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। का बा पतोहिया? अरे अम्मा, ई तू का करत हई? का भा रे पतोहिया, गोबर त बहावत हई। अरे अम्मा, छोरा, छोरा, हटा, हटा, लावा, हमें दिया, हम बहावत हई गोबर। के कहिस तुमका गोबर ओबर बहावइ का? अरे पतोहिया, हमहीं त बहाई थी गोबर पानी, अब तू नाय रहू त हमहीं त करती रहन है। हाँ त अम्मा, जब हम नाय रहन तब तू करती रहू, चलत रहा, लेकिन अब हम आइ गएन, अब तुहे जरूरत ही नाय ना गोबर ओबर बहावे का। हे लावा, हमें दिया। अरे रहइ दिया दुलहिन, अबहीं एतना जलापा नाय होइ गए है हम, अबहीं बढ़िया चल फिर ली थी, हम बहाई लेबै। हे लावा, हमका दिया अम्मा, जिद ना करा जानियो, अब हमरे रहते तू चलबू टहली करबू, हाँ? त का करे पतोहिया लेके आई हो? अरे त पतोहिया जौने लायक बा पतोहिया करे, हम जौने लायक है हमहू कइली कुछ अरहवा टरहवा। नाही अम्मा, तुहे कुछ नाय करे जरूरत बा, तू जा खटिया बिछाए के बैठा, हाँ? अबे हम गोबर ओबर बहाई के आवत है, अब हम आइ गए अम्मा, तुहे कुछ काम करे जरूरत नहीं ना। जा अम्मा जा, जा खटिया बैठा जा, हमें दिया गोबरा। अच्छा लिया, जब नाय मानती है त लिया, ले जा बहावा। हमार पतोह एतनी नीक बा बहिनी कि जब से आई बा तब से हमका एक्को टहली नाय करे दियत, सब छोरी छोरी कइ लिया था। यही पड़ोसवा में देखी थी बहिनी, एक एक जनी के एक एक पतोह है कि बर्तन तक मजुआई लिया थिन, अपन धोती तक छटवाई लिया थिन, लेकिन हमार पतोह इतनी नीक बा बहिनी कि हमार सेवो करत है, हमें एको टहलियो नाई करे दियत। माता रानी ऐसे पतोह सबका दिए। पतोहिया मिली मोरे मन कई भगवान कसम, भगवान कसम, दुर्गा माई की कसम, बहुरिया मिली बाई मन कई भगवान कसम। अरे भवानी परे जाए बहिनी, हमार पतोहिया हमका घर का एक्को टहल करइन नाई दियत है, गोबर तक नाई बहावे दियत है। अब हम बहिनी शुरुए से सारी टहल कइ आए है, हमरे बैठी रहे सिन नाई रहत। चलत है दुई मुठा घसिये काट लिया भाई, कम से कम गोरुन का चारा पानी होइ जाए। यही झलियाही के मेड़वा पे बड़ी बढ़िया बढ़िया घास जामी बा, लावा ही मा से काट ली, अब्बे आधा घंटा में एक बोझ होइ जाए, लेके चली जाब। अरे ये अम्मा, अम्मा हो, यह देखा यहूँ आई के पहुँच गए। अरे अम्मा, तू हियाँ खेतवा में काव करे आए है? घास काटे आए है दुलहिन, और काव करे आए है? तू काव करे हियाँ आवे लागी, अबहीं दुलहिन मुलहिन रहिउ। जा दुलहिन घरे के टहली करा, बहिरे रहै दिया तू अबहिनी करै का। आ घरे, अबहीं तू दुलहिन मुलहिन हुआ। अबे गाँव देश का मनई देखिहैं त काव कहिहैं, पतोहिया खेते लइके आए हैं। जा हम घास काट के लइके आउब। अरे अम्मा चुप रहतिउ, अपन टहल करे में कवन शरम बाटे? अपने घर का टहल हम न करब त का हमरे गउँवा वाले आके करिहैं? अब हे अम्मा, जे जवन कहत हुए कहै दिया। अब्बे घटि जाए एक जून का त केहू दिए ना आए, और कहत नहीं सब बा। आपन टहली करत है, कौनो कहूँ मजूरी ना करे जात है, जानियो। उठा तू, लाओ हमें दिया, हम काटत है घास। अब कहो अम्मा, यही चक्कुए से तोहरे खिया घास काटत है? अरे पतोहिया, ई चक्कू ना हुए, रमपुरिया चक्कू हुए, यही से तो हम काटी थी घास, छकर छकर कटि जात है। हमरे खिया हंसिया से काटा जात रहा है अम्मा। अरे दुलहिन, जब जमाना इतना मॉडर्न होइ गबा, तो घास काहे पुराने डिजाइन में काटे हैं? चक्कू से काटे नए डिजाइन में छकर छकर। अच्छा ठीक बा अम्मा, लावा हमें दिया चक्कू, हम काटब, और तू जा घरे, जा आराम कर। रहा दिया दुलहिन, हम काट के लइके आउब, तू जा घरे, घर का टहल करा, बहरे हम कइ लिया। नाही अम्मा, तू चिंता ना करा, हम घर का बहरे के दूनो टहल कइ लिया, तोहे करे के जरूरत ही नहीं ना। चला घरे, उठा उठा अम्मा, हमार माई दादा ई नाई सिखाए हैं कि जाओ अपने बूढ़ा से टहल करायो। हमार माई दादा तो कहे हैं, जाओ अपने बूढ़ा खूब सेवा करियो, अपने बूढ़ा के एको टहली ना करे दियो। अरे पतोहिया, तहार माई दादा आज धन्य होइ गए, इतनी बढ़िया बिटिया पैदा कइ के। हाँ तो अम्मा, अब उठा, हमका सेवा का अवसर दिया तीन। ठीक बा पतोहिया, जब ना मनबी त ले काटू फिर। भगवान करे ऐसे पतोह सबका मिले। यही मेड़वा का जनी कवन घास काटती रही बूढ़ा। जात है वही गन्ना वन्ना बढ़िया घास हुए, जात है हाली हाली काट लाऊ। देखत है बहिनी, चरी बोई बा हमरे खेते में कुल करियर होइ जात बा। अब बूढ़ा मेड़े पे घास छोलम भिरान रहिन। गएन बहिनी झटपट एक बोझ चरी काट लाएन। हे, नहीं बूढ़ा हमरे यहीं भिरान रहतिन दिन भर। बतावा बहिनी, एतना जोर घाम होत बा, चिर्री परत बा। हमार बूढ़ा तब्बा यहीं झाँसी जातिन। गजब, आ केतना कहत रहन जाती नाई रहिन। अब अपने बूढ़ा हम एक्को टहली न करे दियब। तू तो लुधियाना में हो करा तारा ड्यूटी, पछुआ बेरिया बिगाड़ी देता ब्यूटी। आई हुआ है बहिनी, ब्यूटी बिगड़े चाहे रहे, लेकिन हम अपने बूढ़ा के एक्को टहली न करे दियब। हाँ। चला बहिनी, हरियरा त लै आयन कौनो खान, अब एका झटपट यही लागे काट पीट ली, छुट्टी मिली जाए। तब चली देखी बहिरे कवन टहल बाकी बा, उहौ कई डराई। अब काव बताई, अकेले लगाए के काटियो न पाउब। हाँ, उनका बलाई ली। अरे हे, सुनत हया हो, तनी हियाँ आवा। चला आवा तिनची जल्दी से। अरे, ई हमार मेहररुआ दुआरवा कैसे चिल्लाती बिया? आवत हा कि नाय? तनी जल्दी आवा, यहाँ कोयरवा लगाई दिया, काट ली हाली हाली। अरे का बा दुलहिन, काहे चिल्लाती यहाँ? अरे कुछु नाय अम्मा, तू का करे आवत यहाँ? तुमका नाय बलावत है अम्मा, जा तू वाला रह खटिया बिछाई के जा। अरे पतोहिया सबेरवा से बैठिन त हई, केतना ले बैठी वल्ली रही। हे ला तै लगाओ जाए के हम काट दी हाली हाली, घैंच दी। जा अम्मा, तू तो जवन बाती कहियो, तू बूढ़ पुरनिया भय हो, तुमसे हम कोयर कटाउब? अरे त काव भा, जब तू नाय रहू त हमही त कुल काटी रहन, गोबरा बहावत रहन, कोयरा काटत रहन, मजती रहन, सैंतती रहन, खनवा बनावती रहन, हमही त रहन करे वाली, अब के रहा, के करे? कौनो बात ही नाय, नाय अम्मा, जब हम नाय रहन तब किहू चली जात रहा, लेकिन अब हम आइ गए ही, अब करबू त गाँव देश के मनई कहिहैं कि पतोहिया आइ गए, तब बूढ़ा कुल कराथिन। अब तू आराम करा अम्मा, अब हम आइ गए ही, हम सब काम करब। आखिर पतोहिया के थुकताई लाए हायो। हाँ, नहीं तो। अरे था दुलहिन, अब अकेला तू केतनी टहली कई डरउबू, घर से लइके बहिरे ले। अब हटा भागा जा, लगावा तू, हम काटित हई। लावा घैंची दे हाली हाली। अरे अम्मा, गजब हउ तू, हैं? मने अब हमरे सबके रहते तू कोयर कटबू? ये हमार माई दादा एका नाई सिखाए हैं अम्मा कि बूढ़ा से जाइके कोयर कटाई, गोबर बहवाई। जा तू बैठा अम्मा, अबे हम बलावत हई वनका, अबे कटवाई लइहैं। अरे वका बलावे के रहइ दे पतोहिया, बेचारा दिन भर कामइ करत रहत है, दुई घड़ी घर मा रहे त किंची आराम कइ लिए। अरे अम्मा, चाहे वह दिन भर काम करे, चाहे रात भर करे, अबहीं उनका जवानी हड्डी बा, कौनो फर्क ना पड़े। अब तू बूढ़ पुरनिया भई हउ, ई ना अच्छा लागत कि तू से कोयर कटाई। जा अम्मा, जा तू बैठा, जा। अच्छा ठीक बा, फिर दुलहिन जब ना मनबू त जात हई फिर। बतावा ले, एतनी नीक हमार पतोह बाटे, हमका एक्का वरहवा करइ नाई दियती, एकदम रानी बनाई देबा हमका रानी। बहिरा वहिरा त गोबर न बहावे, घास न लावे, बर्तन न माजे, त उनके पतोहिया उनका खाए का न दिए। गाँव भर मा बहिनी सबले ज्यादा सुखी पतोह हमही हई। जान लिया हमार जिंदगी तरि गए एतनी नीक पतोह पाए के। देखा यही मनई के, एतना आलसी, एतना कामचोर मनई है कि कुछ कहे के नाहीं। कब से गोहरावत है लेकिन अबहीं काने इनके आवाज नाहीं गई बा। अरे आवत है कि नाहीं? अरे मलकिनिया, त हियाँ दुअरवा खड़ी होइके काव करत है? के कहिस तैका हियाँ आवे का? तो का होइगा, के हियाँ देखत बाटे? अच्छा दुअरवा मुहरवा ना करा, आवा हाली हाली कोयरवा लगावा, हम बाली ली। काव कहे? कोयरवा बाली लेबी? का रे, तै पगलाई गए है? अबहीं तहिका आए एको महीना नाई भा, अउ तै कोयर काटे चली आए हियाँ। अब्बे अड़ोस पड़ोस के मेहरारू देखिहैं तो काव कहिहैं? कहिहैं कि एको महीना ना बीते पावा, इनके मेहररुआ दुआरे आइके टहरत बिया, कोयर काटत बिया। कहिहैं तो कहिहैं, बहिनी दीदी आइके हमार टहलिया ना कइ देइहैं कि कइ देइहैं, ना करब तो के करे? अरे माई बाई ना, अब्बे माई कइ ले धीरे धीरे, जा तू घर मा। अच्छा, इहे सहूर सीखे रहा कि अपना ढपोंगर से घर मा बैठा रहा अउर माई दादा से टहल करावा। लेकिन हमार माई दादा हमका ई नाहीं सिखाए हैं कि जाइके बुढ़ऊ से सेवा करायु, टहल करायु। चुप मार के आवा लगावा, अउर हम काटी हाली हाली फका फका बाली। अच्छा हटा मलकिन, हम काट दी, तू लगाई दिया हाली से, जा आवा लगावा। नाही नाही, तू लगावा, हम काटत है, परेशान ना हो। तू तो दिन भर टहलिए करत रहत है। हम लगाउब बगाउब ना, हमें दिया, हम काट दी हाली हाली, जा लगावा। अरे बात समझते ना, कोयर वोयर एकरे मारा काटी थी कि जौने हमार बजनवा तिनची घटी जाए। देखा तहा ढोलिया से पेट निकरी आवत बा। यही उमर पर हमरे तोंद निकरी आई। अब रोज रोज यह कोयर वोयर काटब, तिनची तगड़े में टहल करब, तबे न बजन घटे हमार। हाँ, तब तो नैहरे में बैठ बैठ खूब खात रहू चार चार थरिया दाल भात, सब्जी रोटी। खात तो रहबै केहन, का कहबा तबै? हमार माई खाना के अलावा हमका दूध, दही, घिउ कुल पियावती रही। एक एक भदेला तो हम माठा पी जाती रहन। चला ठीक बा, फिर जब तोहरे एतना चर्बी होई गई बा त चला काटा कोयर, हम लगावत है, चला लिया लगाई दिहन, अब काटा। ई मशीनिया काहे एतना ऊंचे गाड़ी देहे हा? तिनची नीचे के रहत त बढ़िया कटबाऊ करी थी। हाँ, त हमरे घर मा सब नाटा मनई नाई न, कि सब लंबा लंबा हैं, त वही हिसाब से गाड़ी बा। चला ठीक बा, हमें जब काटे के रहे त हम लाइके पिढ़ाई धई लिए यहीं, तब पहुँच जाब अच्छे से। लगाए रहा खूब कस के, एकदम हुक के लगाई दिया, बढ़िया कोयर कटे, नाहीं फचहर आवे लागे अब्बे। का बताई भैया, अबहीं एक्को महीना नाई भा एका आए, अब हरदम ई बहिरन उड़ी रहत है। कहूँ गोबर बहावे लागे, कहूँ कोयर काटे लागे, कहूँ दुआर मुहार बहारे लागे, कहूँ खेते चली जाए घासी काटे। हमरे गाँव देश का मनई देखत होइहें त काव कहत होइहें, कहत होइहें गजब एक्को महीना नाई भा, एकर मेहररुआ खेते बारी घास पात कुल करई लागी। एतना मिनहा करी थी कि अबहीं घरेन में काम करा, बहिरे ना निकरा, कौनो जरूरी नाई न अबहीं करइया हैं, लेकिन तबो ये नाई मानतीन। अपना तो बाझिन रहथिन भैया, हमहू के ही बझाए रहथिन। अच्छा अब लगाई दे है काटा, हम जात हई। जा, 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 हम घैंच लेबै, अब जा। लावा हाली हाली कोयरवा घैंच ली, अब चली देखी दूसर कौनो टहल। हाँ, खूब जम के टहल करी। लिया बहिनी, कोयर वोयर काट के फिट कई दिहन, चली देखी कौनो और टहल कई ली। एतना टहल करब, एतना टहल करब, एतना बढ़िया से हम कुल काम कई लेब कि हमार बूढ़ा एकदम खुश होई जइहें। हाँ, हमार बूढ़ा तौने हमार बखाने करे। इहै जान लिया बहिनी, एक्कौ टहल हमका करे नाई दियत। अब बहिनी हम काम काजी मनई, बैठे बैठे हमार जीव उबियात है। चला कौनो बात ही नाई ना, बहिरे पतोहिया करे लाग, घास पाती लावे लाग, लावा हम घरे में के कुछ अरहवा टरहवा कैली। हाँ बहिनी, इहे गोहूँ वहूँ निकरवाई लिहन एक बदिया, चलत है इहे पछुआर बीनी डराउब, अपन पहुँचाई दी चक्की पे, एक सरी पिसाए उसाए उठाए। सेर पैसावरिया कइके हाथे तलवरिया लइके आई गइलू नाई, हे कि आई हो गइलू नाई। सेर पैसावरिया। मैया मालिन फूलवरिया हो, कि आई हो गइली ना। मैया मालिन फूलवरिया हो, कि आई हो गइली ना। और हो काकी, भले हयू? हाँ, हाँ दुलहिन, भले हई, भले। अरे कैसे हो काकी, कैसे गोहूँ वहूँ पछोरे बैठी हो बुढ़ौती में? पतोहिया नाई गोहूँ वहूँ पछोरत क्या? अरे बहिनी, पतोह हमार हमका कुछ नाई करे दियत, उ तो कहाँ हम अपने जबरदस्ती बैठी है एका पछोरे। अरे वाह, पड़ोसी नाई रहिन मजा लिए, लेकिन बूढ़ा हमार खूब बखान करती हैं। अरे तो जब करी थी कुल टहलिया तो काहे ना बखान करिहैं बूढ़ा। जा हो काकी का बताई, जब से तोहार पतोहिया आई बा तब से हमार बुढ़िया हमार त जीना हराम कई देहे बा। अरे बहिनी, ऊ काहे? हमार पतोहिया काउ करे बा दादा तोहार? अरे काकी, तोहार पतोहिया जवन कूद कूद टहलिया करत है हबर हबर, घरहूँ बहरहूँ कुल कई डरावत है, उहे हमरे बूढ़ा देख के जात हिन रोज। आ तोहरे घर देख के जइहें, आ हुआँ हमरे जीव का नरक कई दइहें। कहिहें हो, फलानी क पतोहिया यही करत है, फलानी क पतोहिया होई कई लियत है। यह जान लिया काकी, जब से तोहार पतोह आए हैं, तब से हमरे सबके जीव का सांसत होई गई बा, और कुछ नाई। नाई हमें 5 साल होई गा, वही दुआरे नाई निकरी रहन कहियो। लेकिन अब तोहरे पतोह देखी देखा हमार बुढ़िया हमका खेते खदियारे लाग, कहे जा घास काट के लइके आवा, जा चरी काट के लइके आवा, जा धान निरे के लइके आवा। अरे तो बहिनी, हमरे एक्कै पतोह बाय, ना करे घर से बहरे ले त के करे, के दूसर करे आए? बाकी तोहरे घर के तू जाना, तोहर बूढ़ा जाने। अब हम का होए, हम कुछ कह सकी थी? चाहे जवन हुए काकी, कुल गलती तोहरे पतोहे के बा। हाँ, और तोहरा गलती बा। कवन जरूरी रही है भैया तना जल्दी तुमका उनका बहरे निकारे का? हैं? तोहार पतोहिया नाची नाची कूदी कूदी जवन दिन भर टहलिया करत है, कहूँ बर्तन मजिहैं, कहूँ पोछा मरिहैं, कहूँ घर द्वार साफ करिहैं, सबका कपड़ा छाँटिहैं। पहिले रहत रहा, हम आपन कपड़ा धोए लियत रहन, बाकी हमरे घर में सब आपन आपन कपड़ा धोए लियत रहे। लेकिन जब से तोहरे पतोहू के देख के गए हैं हमार बूढ़ा कि कुल घरन के कपड़ा छाँटा थिन, तब से हमार बूढ़ा रोज एक कठरा कपड़ा भिगोए के धई दिया थिन, कहिहैं धोए दिहु, धोए दिहु। राम से कपड़ा छाँटत छाँटत हमार करियज बटुर जात बाय। जा भगवान। और तब और घर से बहरे कभो निकरी नाई रहन घाम में टहली करे, लेकिन तोहरी पतोहू की जाती अब हमका घास ही काटे जाए के परत है, धान निरावे जाए के परत है। अब गोबर, गोबर तो हम कौनो जिंदगी छुए नाई रहन अपने हाथे से, लेकिन तोहरी पतोहू की जाती अब हमका गोबरो बहावे के परत है। अरे बहिनी, तू अपने घर का टहली करत हू, एहमा हमरे पतोहिया कवन दोष बाय? काहे नाई दोष बा? ये नहीं तो सगरो दोषवै बा। ये नहीं देख के तो हमार बूढ़ा कहबै करत हिन, कहिहैं हे, उनका पतोहिया बही एक्को महीना नाई भवा आए, देखा तहा गोबर बहावे लाग, हो देखा घास काटे लाग, चरी काट के ले आवत है, कोयर बाल लियत है, गोरन का पानी पियाए दियत है, गोरन का कोयर खवाए दियत है। राम दे कहत है काकी, तोहरी पतोहू की जाती टोला भर के जतनी पतोह हैं, सबके गति होई जाती ब्याय। नाई मजे से बनाए खाई लियत रहन, हमरे सब दिन भर सोवत रहन पंखा चलाए के। अब तो आधा घंटा सोई जात, बुढ़िया मारा थिन, जीव का नरक कई दिया थिन। भले, भले, जलन खट्टी नियो, भले, भले, अब अच्छा भा, बहुत जलन करा थी हमसे सब जनी ना। देखा बहिनी, हम हई अकेल, आ हमार पतोहिया अकेल बा। अगर हमार पतोहिया ना करे, त के करे आए हमरे घर के टहल, हैं? अब हम अपने घर के देखा थे, तू सब जने अपने घर के देखा, हम एकरे मामला में कुछ बोली ना पाउब। का बोलबू बूढ़ा, हमरे सबके जीव के सांसत करवाए दी, अब तो तोहरे करेजन ठंडक पहुँचिन गए होए। भला पड़ोसिन केहू का हुआ थिन भतार काटी, ये तो और देखे जा रहा थिन, ये तो सोचतिन होइहैं भले कुल मिलक टहल करे के परत बा। एक दिन इनके पतोहिया मिल जात तब ओका हिंदी में समझाइत, खूब नीक के झाड़ दी जौन मार कूद कूद टहली करा थिन। जनती ना कि बुढ़ियन के साथे जतने करा वतने थोड़ा रहत है, और जतने करा वतने उल्ट के पानी भरा थिन। सोचत यह नाची नाची कूद कूद खूब टहल करत है, हमार बड़ा बखान होए है। बदिया में पता चले बच्चा करे रहा। हमरे सबका जीव का सांसत तो केहन है, तोहरे जीव का सांसत हुए, काहे घबराती है? बहुत बहुत तारीफ लूटती है ना, मजा आए बदिया में। अरे अम्मा, जा तू नहाए धोए के खाना पीना खातू पीतू, ई गोहूँ फोहूँ का पछोरे बैठी गई। अरे पतोहिया काव करी, सबेरे से बैठे बैठे हमार जीव अतकात रहा, हम कहे लाओ गोहूँ पछोरी ली। अरे अम्मा, अब तू बुढ़ाई गए हो, तोहार आराम करे के दिन आए बा। हाँ, खाना पीना खाई लिया, खटिया पल्ली रहा, बस। अच्छा अम्मा, अब उठी जा दन्न से, जा नहा, आओ, आवा खाना वाना दई दी, खाई लिया, तब आराम से सोवा खटिया पे। अरे रहे दे पतोहिया, कौहा बनाई ली, तब अब खाबो अब नहाए के। नाही अम्मा, हम पछुआरा थाई गौहा, जा तू नहा, नहाए के आवा, खाना वाना खा। नहीं, खरखर होई जाए, केतना जूनी होई गए। भवानी परे जाए, तू जाती हैं। का भा अम्मा? अरे अबहीं दखिनाही आई रही, कहती रही कि तोहार पतोह जब से आए बा तब से हमरे सबका बहुत टहल करे के पड़ जात है, हमरे सबका बूढ़ा हमरे सबका बैठइन नाई दियतिन। सही बा अम्मा, देखिन दाखा सही कम से कम करे तो लागिन सब जनी। सही कहे रे पतोहिया, कम से कम तोरी जाती वनहन के तो सुधार होइगा। अच्छा अम्मा, अब सबका सुधार उधार बाद में किहू, अब जा तू नहा, नहा के खाना वाना खा, हम गोहूँ बनाइ लेब, जा उठा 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 उठा। का बताई पतोहिया, तै हमका एक्को टहल करे नाई देती, हम बैठे बैठे सुकुवार होई जात है। अरे अम्मा, बेटवा पतोहू के रहते कवन जरूरी बा तुमका टहल करे का? हाँ, अब आराम करे के तोहार समय बा, जा आराम करा। हम हई ना, हम कुली कई लेबै। अच्छा ठीक बा, फिर ले बनाओ, हम जात हई, जाई नहाई ली दू लोटा तब आई के खाई। अरे माई हो, अम्मा गई नहाए, अब नलका न नीक के चलाई पइहैं। कलुआ, ए कलुआ, ई उछिन्नी गाड़ा हरदम घूमते रहत है, एक्को घड़ी एक गोड़ घरे नाई रुकत। पटीदारे महकै देवरानी हुए, बहिनी वहिनी का लड़िका हुए। हाँ, हारे गारे बहिनी अरहवा टरहवा कई दियत है, अपन कुछ खाए पिए के लाई रहत हमरे मालिक तो दई दी थी, सेव संतरा केरा वेरा अंगूर, नाई समोसा जलेबी चाट वाट। अब ना कुछ आए रहत बहिनी तो 10-20 थम्हाइन दी थी, अपन सुन लियत है लड़िकवा। का है बड़की अम्मा, बलायु है का? कौनो काम वाम है? हे कल्लू भैया, तोहार दादी नहाए जाती हैं, तिनची उहे नलकवा चलाए उत्या। 20 रुपया लिया बड़की अम्मा, हाँ, तबे नलका चलाउब। देखियो बहिनी, 20 रुपया घूस दी इनका, तबे नलका चलइहैं। अच्छा ठीक बा, लइ लिहा 20 रुपया, आ जा नलका चलाए के बढ़िया, जब तक दादी नहाए न लिहे तब तक आया ना। ठीक बा बड़की अम्मा। झन झन की सुनो झनकार, झन झन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, कि पैसा बोलता है, कि पैसा बोलता है। लावा बहिनी, हाली हाली फटक ली गोहूँ, जने बूढ़ा नहाए के आवे त जाई खाना वाना दी खाए। मैया बाँट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चले। हो मैया बाँट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चले। ससुर जी के माँगी ले लमहर उमरिया, लमहर उमरिया हो रोजी रोजगरवा। माँगी सासू जी के सोरहौ सिंगार, चलो सखी लेने चले। ओ माँगी सासू जी के सोरहौ सिंगार, चलो सखी लेने चले। मैया बाँट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चले। वाह, देखा बूढ़ा हमरे नहाए के पूजा कइ लिहिन। अब जाई बहिनी खाना वाना दी, गोहूँ वहूँ बनाउब बाद में। चली बहिनी, अब तिनची अपने बूढ़ा सेवा पाती कइ दी, अब गोहूँ वहूँ बनाउब बाद में। हाँ, नहीं तो। अरे पतोहिया, बस करू, अब केतना मेकअप करबी हमार? अरे का लाली वाली लगाए दिहिउ हमरे? अब्बे जे देखिया काव कहे, सब कहिहैं, हे देखा बूढ़ा के, बुढ़ौती में इनके जवानी चढ़ी बाय। अरे अम्मा, हल्की हल्की तो लगाए है, कहाँ बहुत चटकोर लगाए देहे है। जे जवन कहत हुआ कहै दिया अम्मा, भगवान तोहार जोड़ा बनाए हैं, बढ़िया सुहागन हयू, तो काहे ना मेकअप करबू? हे अम्मा, शीशवा में देख के बतावा, बढ़िया मेकअप किहे है कि नहीं? अरे यह ललिया ज्यादा चटकोरे लगाए देहे है। अरे हमरी माई हो, बनवारी के माई बुढ़ौती में सठियाइ गे हैं का? ई काव करती हैं? मेकअप किहे हैं दादा, जवन मेकअप। का हो बनवारी के माई, फिर से बियाह करइया हयू का? इतना मेकअप कइके बैठी है। अरे काकी, दूसर बियाह करे तब मेकअप करे? सुहागन यहाँ कइ लिही सोरहौ सिंगार त का होइ गवा? अरे चैतू के माई, का बताई बहिनी, यह पतोहिया हमार जबरदस्ती कुल कइ दिया था मेकअप वेकअप। बहुत मिनहा करी थी, रहाई दे दुल्हनिया, रहाई दे, लेकिन ये मनबई नाई करती। रोज बैठी जइहैं एक पटरिया सामान लइके। अरे बनवारी के माई, तू बड़ी भाग्यशाली है, तोहार तकदीर बहुत तेज बा कि जौन इतनी नीक पतोह पाए है, तोहरे इतनी सेवा करत है। एक जनी हमरे हैं भतार काटो, हमका धई के भूज डावती हैं। वही तो जिंदगी में झूठहू नाई हमसे कहती कि लावा अम्मा तोहार बरवा झार बांधी दी, ना टिकुली सेंदुर लगाई दी। अब जानती है बहिनी, बुढ़ौती में केकरे शौक रह जात है कि बार झारे मेकअप करे। यही जरन के मारा बहिनी हम अपन बरवा कटाई लिहन। हाँ बुढ़ंचा, भले भा कटाई लिहो, ना फूंक दी बरिन जात तोहार बरवा, बांधे झारे के कहत। दिन भर बझाए रही है बुढ़िया टहली में, ऊपर से इनका बरवो काई कब बांधी। एक तो ये मोटकौ जब से आए गए हैं हमरे पड़ोसे में, तब से मारे हैं अति मचाए दे हैं। अबहीं कम रहा है, तनी टहल कुल करे के पड़त रहा, अब एक टहल और दिखाई दे। चला अब बुढ़ंचा के मेकअपवो करा। आवा बूढ़ा आवा, अगर आज कुछ कहियो कि उनके पतोहिया यस करत, उनके पतोहिया वस करत है, तो तोहार आज बढ़िया से हम मेकअप कइ दियब, जिंदगी में कहियो भुलाबू ना। वैसे बनवारी के माई एकदम बहुत नीक लागत है, एकदम झक्कास। जानती हउ दुलहिन, जब से तू आइ गए हउ, तब से हमरे टोला परोस के कुल मेहरारू हमसे बहुत जरात हिन। जराई दिया अम्मा, जतने जराई वतने जरावा। हाँ, अब तू चला, खाए पिए है, आराम करा, और हम जाई घर में जौन करे खोए कैली। ठीक बा, लइके जाई कुल अपने टारा पेटारा हियाँ से। आहा, हमार पतोहिया इतना आराम दइ देहे बा हमका कि अब तो हमार कुछ करइन का नाई मन कहत। कौनो बात ही नाई ना। अब पतोहिया कुल काम करे घर से लइके बहरे ले, आ हम बैठे बैठे हुकुम चलाउब। अरे मोरी माई हो, 5 बज गए झाड़ू पोछा बर्तन मांजत मांजत। यह देखा बूढ़ा अबहीं उठिन नाई है। जाई बहिनी गोबर ओबर बहाई दी, बूढ़ा तो उठे वाली है ही नहीं। हाँ, अरे मोरी माई हो, भिनउखा होइगा का? आ जरा जाए आपन चश्मावा का जानी कहाँ धई दिहन। हो देखा, कलिहाँ रतिया को वहीं खात रहन खनवा, वहीं चश्मावा और चप्पलवा वहीं धई देहे रहन। अब का बताई हम, पतोहिया हमार हमका इतना सुकुवार कई देहे बा कि हमार अब तिनचो कुछ करइन का नाई मन कहत। अब का वतनी दूर चल के जाई चप्पल और चश्मा लइके आवे। ला पतोहिया गोहराई अब्बे लाइके दियबै करे। पतोहिया, ए पतोहिया, वो हमार चश्मा और चप्पलवा दई देता। ई दसा देखा, चश्मा उठ के नाई ले पावती है बूढ़ा। पतोहिया। का वा अम्मा, का वा चिल्लाती है? अरे दुलहिन, वही दलनिया में हमार चश्मावा और चप्पलिया धरी बा, उहे दई देती। अरे अम्मा, एतना तिनची तिनची काम नाई तू कइ सकतू आपन, चश्मा लिए ताई बलाई लिहू। अरे मटकी, का करी, हमार चलक नाई मन कहत बा, लाव दई दे। जा बूढ़ा गोबर भरत रहन, गोबर भरब भारू कइ दिहू। दुलहिनिया, दुलहिनिया, एक लगहिन चिल्लाए लागत। अरे मोरी मैया हो, टहल करत करत हमार त देह आधी होई गए। पतोहिया, ए पतोहिया, तनी बल्टिया में पानी भर देता, नहाई ली। वाह देखा, फिर बूढ़ा चिल्लाए लागी। का बताई हो बहिनी, हम शुरू शुरू में आयन है, तब वाहवाही लूटे के मारा कुल टहल करे लागेन है कि जौने हमार बूढ़ा हमार बखान करे। अब बहिनी, धीरे धीरे हमरे बूढ़ा ऊढ़ा तो आदत पड़ी गए, एकदम परकौआ पाई गई। अब बताओ बहिनी, इतनी सुकुवार होई गई सब जनी, इतनी सुकुवार होई गई कि खटिया पे खाना चाही, खटिया पे पानी चाही, खटिया पे सब कुछ चाही। नाय मजाल बा कि हमार बूढ़ा ये करहवा यहर के वहर घुसकाई दिए। यहर बहिनी हमार त टहल करत करत खटिया खड़ी होई जाती बा। हम त सोचेन बहिनी नई नई है, कुल टहल करे लागी तौने बूढ़ा खुश होई जाए। अब बहिनी बूढ़ा त मार फूल के घुघुरी होई गई, एक लगहिन कुल टहलिए छोड़ दिही। अरे बहिनी, कम से कम जौन करे लायक है वका त कइ लिया करे। अब ई का बा, चश्मा लइ जाए के दी, पानी भर के दी, दतून करे लगिहैं बहिनी त एक ठो लोटा में पानी न ले पइहैं, कहिहैं पनिया लाइ के दे। मैदाने जाए लगिहैं बहिनी त कहिहैं डिब्बा में पनिया भर के दे। नहाए जइहैं बहिनी कहिहैं पानी चलावा, हमार कपड़ा छाँट के फैलाए दिया। और तब और बहिनी इनके बिटिया आइ जइहैं, उहाँ एक जनी ना चार चार जनी इकट्ठा है, चारों जनी कपड़ा लत्ता छाँटी, चारों जनी बनाई खवाई, चारों जनी बार वार झारी। राम धे कहत हई बहिनी, करत करत हमार देह झुराई गए, एकदम आधी नाई रह गए देखत हई। परेशान बहुत होई जात हई बहिनी, लेकिन का करबे करी, कुल हमरे जाति भावा बाय। बड़की अम्मा हो, दौड़िया बा, बूढ़ी गिर गई। अरे हमरी मैया हो, बूढ़ा का का होइगा दादा? अरे मटकी, अरे मटकी, हमरे बहुत जोर चक्कर आवत बा, देहिया ऐसे नाचत बा गन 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 गन। अरे राम हो, का जानी का होइगा? हाँ, हम जान गएन बूढ़ा का भवा, बूढ़ा सुख दुखवा पकड़ लिहिस बहिनी, ज्यादा सुख पाई गई वही से इनके बीमारी धई लिहिस। बहुत बढ़िया चांस बा, चलत हई यही लागे बूढ़ा के बढ़िया से इलाज हम करवाई दियब, कुल बीमारिये खतम होई जाए। ए कल्लू भैया, बूढ़ी के गोड़ पकड़ा, हम हाथ पकड़ी, घिर्रा के लेके चला जा अस्पताले। ठीक बा बड़की अम्मा, लेकिन 20 रुपया लियब। ठीक बा, ले ले तै। उठा भैया, उठा, ले चली। राम नाम सत्य है, मुर्दा बड़ा मस्त है। ए कलूटाऊ दहिजरो के पुताऊ, मरी ना गए हई हम। अरे अम्मा, तू का दिन का के दहरक बाती चढ़ात हो। करे पतोहिया, डॉक्टर का बताइन ही? हे अम्मा, डॉक्टर तो तोहरे बहुत भयंकर बीमारी बताए देहे हैं। कहत रहे कि जवन हरदम बैठी रहत हिन, वही से इनके शुगर होई जात बा। कुछ दिन में अगर ऐसे बैठी रह जइहैं तो इनके बीमारी बढ़ी जाए और मरी जइहैं। अरे मोरी माई रे, ई का कहत है मटकी? हाँ अम्मा, डॉक्टर कहे हैं कि जतने टहल करे वतने जान लिया ठीक होइहैं। अब भवानी पारा जाए, टहली न फहली, अब हमार कुछ नहीं करे के मन कहत। चल हमें वाला रह, हम सोई, टहल नहीं बूत करबे। डॉक्टर के ऐसी तैसी। अरे मोरी मैया, इहो हमार प्लान फेल कई दीस बुढ़िया। का बताई, अब कैसे सुधारी बुढ़िया का, कैसे सबक सिखाई? एक लगहिन कुल टहलिया हमारे ऊपर छोड़ दिहे यहाँ। चला बूढ़ा, तुमसे कम नाई है हम। हाँ, नीके में नीको है और बेकारे में बेकारी है। जैसे हम तुमका सुकुवार बनाए ही, वैसे हम तुमका सुधरबो करब। पकड़ भैया कलुआ, घिर्राइ के लाई चली बुढ़िया का। हाँ? कुल उपाय कइके हारि गएन बहिनी, बस खाली यह एक्के उपाय बा, इहो एक दाईं ट्राई कइ ली। आज हम उठब ना कत्तई, चाहे दुनिया यहर से वहर होइ जाए। अरे बहिनी, 5-6 महीने में बुढ़िया हमार मलीदा निकाल लिहिस टहल कराए कराए। हम त मारे खुशी में कुल टहल कूद कूद करत ही रहन कि ऐसे करब त बूढ़ा हमार खुश रहिहैं और अपना कुछ टहल बूत कराए लिया करिहैं। लेकिन बहिनी हो देखा, उल्टे बूढ़ा हमार सुकुवार होइ गई। अब त बहिनी उनका कुछ करइन का नाय मन कहत, न वह कुछ करे, न उनका बिटिया कुछ करे। बतावा बहिनी, घर से बहिरे ले बर्तन मांजा, चूल्हा चौका करा, सबके कपड़ा छांटा, कुल घरन के गोहूँ बनावा, चाउर पछुअरा, 72 टहल रहत है घर में। ऊपर से बहिनी बुढ़ंचा चार ठो भैंसिया राख लिहे हैं, उनका गोबर बहावा, कोयर पाती करा, उनका खवावा पियावा। अब बहिनी, वसे जो छुट्टी पावा, त चला खेत निरावा, घास ही काट के लइके आवा। अरे बहिनी, टहल करत करत हम एकदम से आधी होइ गएन। आज हम उठब न कत्तई, आज बूढ़ा का हम सबक सिखाए के रहब। अरे बड़की अम्मा, चुपाई मार लिया, बुढ़िया आवत बा। आवे दे कलुआ, आवे दे बुढ़िया का, आवे दे। अरे मोरी माई, आज इतनी जून होई गए, कहाँ गई हमार पतोहिया, मोटकी पतोहिया? अरे हमरी मैया हो, ना अबहीं दुआर मोहार बहारा बा, ना अबहीं गोबर बहावा बाटे, कहाँ गई मोटकी? ना अबहीं घर का एक्को टहल किहे बा, मंजना सैतना, देखत है कुल बर्तन छिछियान बा अंगना भरे मा, ना घर मा झाड़ू लागी बा, ना बहिरे झाड़ू लागी बा, आखिर कहाँ गई ये मोटकाऊ? मोटकी रे! अरे मोरी मैया हो! अरे बपई हो! आय! आय राम हो! अरे मैया हो! हो देखा इनका मोटकाऊ का, ये तो अबहीं बिछौनवे परी है। ए मोटकी, उठ, उठ जा, गोबर पानी कर, झाड़ू वाड़ू लगा, और जल्दी चाय बना के लेके आ दे हमका। यह देखा महारानी का, अबहीं वाला के सोवत हईन। का रे माई, आज खाना वाना मिले, चाह वाह मिले, पिए का कि ना मिले? कि 12 बजे सोबे करिहैं महारानी। ए मोटकी पतोहिया उठ, जा कुल काम कइके चाह वाह बनाइ के लइके आ दे हमरे सबका। आहा! अरे राम हो! अरे मैया हो! ये अम्मा, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा, बहुत जोर बुखार चढ़ा बा हमरे, हमरे कुछ करे के हिम्मत ही नाई, नाई अम्मा। अरे दैया हो! अरे रमैया हो! हाय राम हो! हमार कुछ करे के हिम्मत ही नाई, नाई अम्मा, हम कुछ ना कइ पाउब। कल्ले उठ के जाए के कमवा करा, नौटंकी ना देखावा, हमका नखरा बनाए है। ए बूढ़ा, हमार तबीयत खराब बा, हम कुछ ना करे जाब, जानियो। जा दुनो माई बिटिया मन कहे बनावा खा, मन कहे ना बनावा खा। हाँ बिट्टी, खाना बनाई ले, तू जा और टहल देख लिया, गोबर ओबर बहाई दिया, घास वास काटी लावा, उठा। हम कुछ ना करे उठब बूढ़ा, हमार तबीयत जब ले ठीक ना होई जाए 1-2 महीने में, तब ले अब हम उठब ना बिछौना पर से। 1-2 महीने? हाँ, 1-2 महीने पहले हम ठीक होब ना, हम बहुत कमजोरी होई गए है। जा दुनो जनी अब करा टहल। खूब आराम किहू ना, अब तिनची मेहनतियो कइ लिया। हाँ?